यही आए, आए पहलवाने दादा। दिन भर खेती बारी में बाझा रहत हो। कहा के मतलब शादी ब्याह भवा हुआ तो दोनों परानी बाझा रहते हो। मुँह क्यों बोलकारत रहत? भारी मिस्टेक कइ गयो दादा जिंदगी में। मिस्टेक नहीं बा भैया, जैसे पढ़ाई करत रहन तो हमका नौकरिया मिल जाए, तो वही लागे बियाहवा होइ जाए। और वही नौकरी के चक्कर में धीरे धीरे हम ओवर एज होइ गए, और जब बियाह हेरे के लगा लगान तो बियाह ही नहीं मिला तो काउ करी? अच्छा दादा, यही सबके मारा हम खइयाँ से नहीं पाला। कहा कि मतलब कि एक लड़का के महतारी रही है दिलावा, और का भगाए लान। अब आज सकून हन, चार मनई खवाए दिहन पूरी सब्जी, मामला सेट है। भैया। हैं? घरे भौजी हमें लगत है नहीं, केहू के साथे भाग गई। भाग। हाँ, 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 अरे, देख जल्दी। हाँ, लपक के। कहाँ गईस? अरे मम्मी रे! कहाँ गईस रे? अरे उधर गई। उधर, अरे भगवान, लइ गए भाई, 2 लाख के जेवर यो बनवाए रहे, करता है। अरे बाबा! अरे दैया, शर्मिलिया, अरे भाई, 2 महीना पहले जेवर एकरे ताईं बनवाए ना। अरे, हे पंडित जी, पाए लागी। खुश रह। अरे, हमार मेहरारू देखे हुआ इधर कहूँ आरी बगल, हमें लागत फिर चली गए। या भैया बताओ तो, सवेरे से मिलत नहीं ना। अरे मुन्ना, ये तो होने रहा एक न एक दिन। जवन अपने महतारी बाप के नाय भय, फिर ओकर जगह शादी भय, वह मनसेधू के नाय भय, तो तू कैसे ई सोच लेहू तहार होइ जाए? अरे जवन भगा के लावा रहो, भाग के गए।